अरे माई रे, अरे मैं कवन आन्हर भई बे रे मैया, के यहू तू? अरे लगा तो पहुँच गए का? हाँ लगा, हाँ ये रस्तवा रहा, हाँ ये लगा तो पहुँच गया। अब कैसे पूछी कहाँ बा उनकर घरवा? चला यहाँ तक आए गए भगवान, नीक लगत ही ने। हाँ, चली चली पूछी देखी कौन घरवा है। चली। ये तो ना लगत है घरवा का। नाही ना है, पहचाना थी उनका आगे दुआर। यही तो लगत है। सैया मत जा तू सूते दलानी में, सैया सूते तू मत जा दलानी में, अगिया लाग। अरे माई रे, अरे मैं कवन आन्हर भई बे रे मैया, के यहू तू? आई रे माई रे, पत्थरा गिराएस रे, आन्हर भई हऊ। और चट्ठ लगाई ले, के यहू इतना न देखात है। अरे बहिनी। बहिनी, बहिनी जिन करा। अरे। आन्हर भई चार ठे यहाँ ढकना लगा लिए, इनके देखात ही नहीं आई बिया। रुक जा। बोला। बोला का? का बोली तुहई हम? तोसे का बोली हो, कहाँ से आई हो? चार ठे ढक्कन लगा लियो, अंग्रेज के माई भई हो। का बताई, हम मिले आए हैं उन लोग से, घरवे ना पता चलत है उनका घरवा कहाँ है। कैसे मिले आई हऊ? अरे वो जो वीडियो बनावत ही। के? अरे का नाम है उनका यार, है में ना है लेकिन आवत ना है जवन। तो तू केथा बिना आई हो जब वो है ना तोरे संग है आई बिया? अरे वो वीडियो बनवत हिन, वो है यूट्यूब पे वीडियो बनवत हिन। देखा हम ना जाने तो उनका घर कहाँ बा। भरा घाट। घरवा यही है ना? हमें का पता, हमार घर है ई। तो ना तो घरवा इधरे कहीं का जानी, जाओ नहीं से पूछो उनका घर कहाँ है। घरवा है। हाँ, अच्छा, गिर बताई देई, आज अब भरा भैंस से गिर पड़ते, हाथ गोड़ तोड़ देते हैं, मैं चली बताई। अच्छा, गिर गए, गलती से गिर गए, बता दो उनका। अरे माई, आँख संगा लग चला करे। बहुत दूर से आवत ही, बता दा। हम का करी, बहुत दूर से आवत है, मेरे घर बा यहाँ से। दुनिया भरे कहीं पूछ पछोर जाइए, हम ही मिले थे, सब पूछे मिले। ए, पड़ोसियन के का हो जाते, जब कोनो पूछे चली के आवते तो एक लोग बताई ना उधर बा, एक लोग बताई ना उधर बा, कैसे पहुँची? नंबरो ना भा पहुँची। चला, जैसे इतना है वैसे आप फिर आई। देखी, वहाँ बैठी हैं दो लोग, देखी पूछ लेई, ये नहीं लोग हैं का? आवा चली, देख ली। आज हमरे पड़ोसन आएंगे, बोलाए रहे समय से आ जाओ, वीडियो काफी बने है तो। का हो? अरे यार, अरे काम याद करत रहे, वीडियो वीडियो ना बने का? काहे ना बने? हाँ, रोज आजकल करत हो ना, काबू आई, कैसने के मलत हो? आए मलत का एक है भाई अंग्रेज का, जैसे होता कि उतनी है ना भाई, विदेश से चार ठे ढक्कन लगाए ली, बाहर आ गए ना हमारे ऊपर। चार ठे ढक्कन? हाँ, डगरे में बैठ के वहीं रील बनवत रहे हैं। के? जाने? का जनी के, यहीं रंग रंग के तो तोसे मिले भी नहीं, सब होते रहत हैं। हमसे मिले क्यों आवत रहे? नहीं यार, पता न कहाँ जात रही, कहा तो उनकर घर, उनकर घर, नाम पता बताई तब तो उनकर घर हम बताओ, ऐसे उनकर हम बताई दे, पता न केकरे यहाँ जात रही। जानत हो, आजकल ना हमसे सब बहुत हमार सब्सक्राइबर मिले आवत हैं। और जानत हो, इतना इतना मिठाई लेके आवत हैं और बढ़िया बढ़िया सामान लेके आवत हैं, हमें बहुत नीक लागत है। और यही नाते तोहे के इतना हमारे संगे वीडियो बनवावा करा ना, तब तोहूँ वैसे फेमस हो जाबू। नहीं, हमें इतना फेमस नहीं होई गया है। हाँ, आदमी पैसा ना दे, झगड़ा हो जाए, कम से कम अपना से कमाबू, चार पैसे रखे रहबू, एक समोसा के बदले दो समोसा खाबू। हमें समोसा खाए के मोटाई के ना आइबे। अच्छा, हमारे संग वीडियो बनवाबू ना? बनवाई तो नहीं का भाई, भाई हमारे हाथ में चोट लगा हुआ, भाई हम कुछ करब और हमने। तो तू का करे रोडे पर रील बनावे गरू? अपने घरे बनवा करा, छते पे चढ़ जावा करा, हमरे लगे आवा करा। तू अकेले सोचा, तू बनाई ले, कितने जल्दी फेमस हो जाए, कितने जल्दी पैसा लूटी। सही कहत हू, तोहरे साथ पकड़ब त हम फेमस होबे, अपने करतब से थोड़ी केहू फेमस होत ना। हाँ, एक दूसरे के साथ पावत तबे फेमस होता, हमार साथ पा जो फेमस हो जाए। चार दिन यूज कर लेबू, ओकर बाद तोहार काम जब निकल जात, कहबू चला निकले। तो आजकल तो ये सब कहत है ना, तो जब सब कहत ही हैं तो ये करबे करे। तू समझतू ना है बात यार। नहीं, अब हम इतना बड़ा गोप्पा निकला बा। का गोप्पा निकला? गिर गया है, हाथ में चोट लग गया, वो ना तुम्हें दर्द दिखाता। चली इंजेक्शन लगवाई दे। नहीं, राय दे इंजेक्शन लगावे के। अच्छा, जाए जा। अच्छा, चला हम तू रील बनाई जाए। ऐसन करा बहिनी, तू बैठी रह, हम जाई तोहे तेल एक लगाई दे। जा जल्दी आवा। हाँ, तेल लगाई दे, वीडियो तबे बनाबू ना, कितनी प्यारी बाबू। जाई, काटे थोड़ू नहीं। हाँ, हाँ, जा। लइका आवत है ना, बैठी रह, तू कितनी अच्छी है, हमसे तो बहुत पटत है। जब काम रहत है ना तो लगी चूमे चाटे, और जब काम निकल जाए तब कहीं तय की है, हम तो जनबे नहीं करी। अब बीच में लड़ाई भरा माई भाई रही है। टिन टिन ने ने, टिन टिन ने ने, टिन टिन ने ने। नाहीं का? नहीं का? बहिनी? हाँ, बहिनी? हाँ। किस मुँहा छुपावत बहिनी? अरे, हम अपने ससुरे में हई ना, त ऐसे मुँह ढाँके हई। अरे, तो फिर ससुरे में, तू ससुरे में ऐसे करके ढाका जाथे, ऐसे सामने से ना ढाका जाथे। का तुम्हारे तो कमवा कुछ है? जाना पहचाना लगत है कुछ। जाना पहचाना लगत माई। जाना। तू कहाँ का हो जौन तू हमें जनबू? रसम जौन गिरे है हम, जेके ऊपर भराए वही तो ना है का आई। कहीं पल्लू को हटाइए। अरे मोरी बप्पा रे बप्पा। आ तू ये फिर केथा बिना आई गऊ? अरे हम अपने उनसे सब्सक्राइबर से मिले आ रहे। सब्सक्राइबर से? हाँ। कि यूट्यूबर से? यूट्यूबर से। वही पढ़े लिखे ना ही तो ये गवा रही। पढ़े लिखे होती तो सब्सक्राइबर तो और केहू घर पूछ ले हो तो यहाँ अब जरूरी है का पीछे पीछे लगे हो? लागत हमें मुआ तबे जाबू का अपने घरे? तोहे काहे मुआई? लगी तो तू का हो पीछे। तोहे मुआई? भैंस से गिर परू डगरे में, हाथे में हमरे चोट लग गए। हमरे ना लगा का? अच्छा, घरवा बता दा। केकर घरवा, नमवा कुछ बतौबू? अरे का नमवा है यार, कुछ तोहे पता है, तू बतैबू ना। ई गाँव में बहुत यूट्यूबर हन, केकरे घरे जाबू? सब चाहते कि एक दूसरे के कोई जाने ना। हम बहुत दूर से आए हई, बहुत पूछत। पगलेट ओगलेट हऊ का, नाम बतौबू? नमो तो ना हो याद आवत। हाँ, तो का हम अंतर्यामी थोड़ी है, तोहर दिमाग के बात पढ़ लेबई हम। अरे, तो तू मोबाइल चलावत होबू ने? हम ना चलाई। ना, ऐसे कैसे ना चलावत हूँ? मोबाइल चलावत होबू, देखत होबू, बतैबू थोड़ी ना। आवा यार, कहाँ गऊ? एक तो पगलेट से पीछे छोड़ाए रहे, फिर आए के मूड़े पे आके गिरी है। 4 घंटा लगावत हन, कजनी कहाँ से आवत हन। अखिया कम देखात है का, ऑपरेशन करवाए हो अखिया का? मेरे को बहुत ज्यादा लगा लियो ने, तबे तो है ना दिखाता। तुझे देखूं ना जी घबराता है। ये नहीं तो मोबाइलिया में दिखा थे। देख के तुझको दिल को मेरे चैन आता है। तोही के हम मोबाइलिया में अपने देखा थी। हाँ, हमका मोबाइल। आ, याद आ गए, जनपुरिया भौजी। हाँ, समझू? जनपुरिया भौजी है। जनपुरिया भौजी कहतिन के, ऐसे नाम पूछत रहे, कब से कहतिन हमें बकलोल, बकलोल, बकचोद करतिन। आई ना, नाम अगर बतौते तो हम बताइत ना। काहे तुमका सकलिया देख के हम समनवा से पहचान तो ले। पहचान गए तो अब हम का बताई? ई बतावे ना चाहत रही। कहाँ से आऊ बहिनी? हम जौनपुर से आवत ही। जौनपुर से आवत हो? हाँ। अच्छा, त कैसे आऊ यहाँ? तोसे मिलके बहुत खुशी मिला। अरे, बहुत बहुत धन्यवाद बहिनी, बहुत बहुत खुशी है। का भा? ई नहीं तो पूछत रहे। बताई ना। ना बताई, कहीं नहीं, ई नाम के कोई ना रहत है। कौन नाम हो बताऊ है? जनपुरिया भौजी। नाम तो ना ले और वहाँ बताऊ तो हम भले सब्सक्राइबर बन के आई हो। अभी बतावा, हमरे संगे रहत रहत वो हमार सब्सक्राइबर तोसे पूछे ना। अरे यार, गजब बतियात हू, नाम लेही तब अच्छा तोसे क्यों झूठ बोलत हिन। ला, तोरे पड़ोसी तोसे झूठ बोलत हिन। बताओ, कौन कर घर, उनका घर लड़के गिर गया है, तो हमार नाम ना बता सको। सही कहा, एक पड़ोसी एक पड़ोसी से जलन रखत है। आवा तू, चला बैठा। जा, तोहा पेड़ा दही पिए बिना। चला, चला, हम तोहई पानी उनी पिया। तू ही तो बड़ा दे दो। तू जौन किहो ना, अच्छा ना किहो। हाँ, हमरे संगे उतनी दूर से हम सही ले, लेकिन हमरे सब्सक्राइबर संगे हमार बेइज्जती किया हो, तू हमार घर ना बताई सकू, दिनों रात हमरे संगे बाऊ तू। उतनी दूर से मिले आहे, बता ना सकीने, बड़ा आई है। चला बहिनी, आवा, आवा, बैठ, आवा, आवा। आराम से आवा बहिनी। माई, नाम पता कुछ बताई ही ना, अंतर्यामी भैया, या ना हम बता देब कि उनके घरे जाए के बा। तो कितनी झूठी बा भाई। आए पहले म्याऊं म्याऊं बतियाए ले, ओकर बाद कुछ टाइम बाद लगे तल बदलू वाली बात कराई। हम ही ना ऊ बोले रहे, चुगलखोर चट्टिन। ऐसे सब्सक्राइबर लगा दे आग, बर बुता दिन दहाड़ई। माई नहीं थे। इतना अच्छा खासा हमार पड़ोसिन रहिन है, आग लगा के चली गई है देश क माई। हम जाई अपने घरे, कुकुरिया साइन झगड़ा करा के चली गई न, ढक्कन लगा के माई। आवा बहिनी आवा, हमें बहुत आज खुशी भवा जानू। हमहू के मिल के बहुत खुशी हुआ है आपसे। अरे बहिनी, हाँ। आज हम बहुत खुश हई बहुत खुशी कि हुआ तू हमार सब्सक्राइबर हो के जौनपुर से हमसे मिले आऊ इतनी दूर से चल सुबेरे के निकले है जानू। अच्छा। हाँ, सुबेरे के निकले है। अरे वही ओसे पूछे, उ बताई ना है, का बताई। अरे छछुनरउ हइन, बतावा दिन रात हमरे लगे छापे रहिन जवन हउवे, कम से कम हमार घर पूछू त बताए दे के चाहे ना। अरे छोड़, हमार घर ना बताई मिल गए ने, मिल गए ने, बस। अकिल देखा बैठी त हमरे लगे रहिन ना। अरे उहे गिर तई का गए हैं उनके ऊपर, वही बिना उछन मना गई हैं। और ज्यादा तेज से गिरबो ना करे, चोट हमरे ही लगी है। अच्छा, ई बतावा, तोहार खातिर भाव का का? अरे कुछ ना, हम तोसे मिलिए, बहुत एकदम खुश है। हाँ, हमसे बहुत लोग मिले आवत हैं, बहुत दूर दूर से। तो तोहार वीडियो देखी थे, हमार बहुत मन करत है, कब जाई हम, कब मिली, कब जाई, कब मिली। अच्छा, वीडियो हमारा अच्छा लगा? हाँ, वीडियो बहुत अच्छा लगत है तोहार। हाँ, बहुत अच्छा लगत है। तोहार आदमी उदमी देखत है? हाँ, सब देखत है, मेरे घर में सब देखत है। अच्छा। हाँ। तब और बतावा, तोहार अपन हाल चाल बतावा। एकदम सब बढ़िया हो, सब एकदम अच्छे से हो। बस यही तोसे मिले के बहुत तमन्ना रहा, बहुत ख्वाहिश रही, सोचे एक बार जौनपुरिया भौजी से मिल ली, मिल लिया, आज बहुत खुश हो गए हम। चला ठीक बा, मिल लू। भगवान के दिया हमरे कौनो चीज के कमी ना है, कौनो चीज के तोहे कमी महसूस होई ना, हमरे जितना सब्सक्राइबर आवत हैं सबसे कही थे, अगर जवन कुछ चाहे तो हमसे एक आखर मुँह खोला, हम सब देवे बिन तैयार है। अरे इतना बोल दियो बहुत है, लेकिन तोहे कोई चीज की जरूरत पड़ी तो बताओ हमसे, हमरे पास सब कुछ है, हम नौकरी करी थे, सब कुछ है हमरे पास। नहीं, ये कुछ सब कहत है न, लेकिन हमें चाहे न, लेकिन वैसे तो देखइन में बहुत बड़ मनई देखात हऊ कि कौनो बहुत बड़वारे खानदान के पतोह हऊ। हाँ, सही कहत हऊ। तहार बुढ़ऊ उढ़ऊ का करत हैं? हमार बुढ़ऊ सरकारी नौकरी करत हैं। अच्छा, तहार पतिदेव? हमार पतिदेव भी सरकारी नौकरी करत हैं, बाहर रहत हैं लेकिन। और तू? हम घरे में रहते हैं, जब दू दू लोग, तीन तीन लोग कमवैया हैं, जेठऊ तो अलग कमात हैं, जेठान अलग कमात हैं, तो हम का करब बाहरे काम करे? अच्छा बहिनी, आऊ कैसे? ऑटो से आऊ है कि एक्का उक्का से? नहीं, एक्का से एक्का, अब कहाँ चलत है, अपन हमार हस्बैंड स्कूटी दिलाए हैं ना, स्कूटी से आए हैं। एक्का संती आजकल जैसे साँड़ बरधा बहुत चलत हन, हम सोची उही पे नाई बैठ के। अरे नहीं, उतनी दूर से आवे में हमें 7 बज जाए। अच्छा। हाँ, हमारी स्कूटी है ना, स्कूटी से हम आए हैं। और कहा? और सब बढ़िया बा। चला तब, चला आज मिलिए फिर कभी आई फुर्सत से, अब देख लिए ने, फुर्सत से आई तो बनाई। आओ। आई तोरे साथे रील उल बनाऊ तब जाऊ। हाँ, तब कहिए अउबू? अब देखा, अब आज तो ढूंढत ढूंढत एकदम परेशान हो गए हैं, मिलू ना पाए हैं, लेकिन आज बहिनी, चला मिल लूहू। आजकल के पड़ोसी पड़ोसी के देख के ना जरत रहत हैं। हाँ, ये तो है। अरे उनकर पतोहिए वीडियो बनवत, खूब पैसा कमात, बहुत आगे चली जाए। हाँ। इतना जलन होत है कि कुछ पूछा मत। बहुत होते, बहुत। हाँ, अगर जरत ना होतिन तो बताई ना देतिन। हाँ, ये तो है। ये तो गलत किहिन ना हमरे संगे। एकदम गलत किहिन। हाँ, आज से हम इनसे बोलत थोड़ुन, हम तने पोके आते में काहे हम गिर गए, में चोट लगा, हम तेल लग जात रहे, मलाई बिन बतावा। बढ़िया करो। अब तो मलाई हो तो तोड़ दियो तो औरो। अब मलवावे लायक करतब किहिन है। हम रही हो तोड़ देती। हाँ, अबे उनसे पूछब हम ना कि ऐसे काहे किहिन हमरे संगे। चला तब हमें अब दा हम चली, काहे कि जाए में बहुत समय हो जाए। ठीक बा। काउ कही संझा होइ गवा बाटे। अरे नहीं ज्यादा, अब घरे छोटा सा लड़का है। फिर आई जाई। बे, आज हमें ज्यादा ने। बैठी रहा कहाँ? अरे जब नहीं, अब इनके देखे के मन ना करत हमार। देखा है, ई तो हमरे पड़ोसियो ज्यादा तेज होइ गई, दोनों देखे के मन ना करत, कवन हमें तो हर शकल देखे के बानर ये। हे देखा, हमरे घरे आए हुए मेहमान कैसन जिन बोला, ठीक बा? तोहे बहुत अच्छी जानत रहे, हम ना जानत रहे कि हमरे आए मेहमान आई हमरे घरे, तू ऐसे बोल देबू के उनमें पहली बात ना, पूरी बात सुन लिया कर। जब हम कहा था वो नाम ना बताए रही, कौने नाम से हम बताए कि हाँ नहीं घर बा। को बहिनी, तू नाम नहीं बताए रहो? बोलता ही नु। नाम बताए बहिनी, तू नाम नहीं बताए रहो? अच्छा, तोरे से मनोज नाम लिए ने जौनपुरिया भौजी। हाँ। हाँ, तो हमरे सामने, उनके सामने लिहू ना, जब हम तोर पड़ोसी झुट्टी है, कहा थे। ये कुछ नहीं, आग लगावे वाला काम करत है, जान लो। अच्छा, नाम ना लिए है जौनपुरिया भौजी, उहे। खा अपने भतारे कसम नाम ले रहू। ए भतारे। देख ले, देख ले। भतारे। अच्छा, तुम्हें हमरे ऊपर विश्वास बा कि नाहीं? ए, देखो, भतारे कसम क्यों आवत हिन? ई का है ना हमार? भतारे कसम क्यों आवत हिन? काहे भतारे के ऊपर चढ़ जात हऊ? बात जहाँ बा, वहाँ बात रखा ना, भतारे के ऊपर चढ़ के चली जात हऊ? अब ऐसा लागत है ना कि हम तोहार पड़ोसी हो कि हम कुछ नहीं है, एक दिन के लिए आई, मिले भी नहीं, तोहार सब देख, तोरे रहते हुए हमरे सामने ऊंचा ना हम ना आई। जब तू हमरे सामने ऐसे करत हो तो अड़ेंग किसका ना का कहे होबू? चला ठीक है। भरे होबू कान। हमरे ऊपर भरोसा ना आवे ना, इन्हीं के ऊपर भरोसा करे। आज के बाद तोरे दुआरे हम देखाई ना, कबो वीडियो अच्छा, बैठा। हाँ। बहिनी, तू जा, तू जा। जा फिर आऊ कबो। कुछ खाबू अबू? पेट भर गए बात सुन के। जा। अगर बात मान लू। ओकर पिछवाड़ा बड़ा मजबूत बा, फच से चली गई। पर बहुत बेकार है, ऐसा है ना, बड़ी झूठी है। सुना पहिले, अब तू लप से ऊ करे लेगू। अब केहू घरे हमरे आए गया, तब ओकरे सामने काउ करी बतावा। लेकिन जो वो जौन बात बोल दे कि हमें घर तहार ना बता, हमें तब बहुत बुरा लाग हमें। तू हमरे संगे दिन और रात बाऊ और केहू हमार घर पूछे तो का बताऊ ना, खराब ना लागे? नाम लेके बताई नहीं है, नाम लेही नहीं है। लेकिन तो उन जौनपुरिया भौजी तोरे सामने लेही, हमरे सामने थोड़ी ले रही। अच्छा, तोसे नाहीं नाम ले रही? और हम का कब बोलत ही? तब तोहार गलती कुछ नाहीं बाटे। ओकरा सामने तो नाहीं बोलू ऐसे, जब उ चली गई तब हम बहुत सफलाता हूँ। अब नाहीं दोबारा ना कौन माँ जुकाम पकड़े बा। हम सोची ओकर बतिया अटक गया हुई जाए के। हाँ, अच्छा हे, छोटका बड़ी ठाट बाट से लगाई का रही यार, कौनो बड़वारे घरे कई आई। खाली मुँहे देखात बा बड़वारे घरे के, ओए ना, कोई बात ना देखत रहो, बड़वारे घरे के मनई इतना ऐसे ना अंट संट बोलते हैं। अरे चश्मा लगाए रही और इतनी बड़ी बैग ओएग, बैगिया में तो पूछबे न करे मिठाई लेके आओ, जितना सब्सक्राइबर मिले जाते हैं सब मिठाई ले ले आवत है, ये तो मिठाइयो ना ले आई। जरूरी है मिठाई लेके आई? वैसे हमें जरूरत ना है ना, काज के उ खाए ले भी ताना मारे। आजकल हम तो सोची जे खाली हाथे दुआरे आ जाए वही ठीक बा कि नहीं? उ तो हम आए रहे बस बतावे कि हम उन्हें कुछ ना बोली रहे। ना बिहान तो कहबो, "अरे जब तुम्हारी सोच रहो तो काहे बताओ, काहे नहीं?" जाए त गलती होई गया। जा त बड़बे के हमरे घरे काम पड़ा बा। अरे त अब ना वीडियो बनाबू का? नहीं हटा, जा अपन सब्सक्राइबर एक बने ले। ए माई, हमसे मिले का आइन, यहाँ आइके लुक्की छुआई दीन। अब हमसे हमरे पड़ोसन से इतना पटत रहा, झगड़ा लड़ाई दीन दोनों जनी में। अब हम दोनों जनी कैसे एक होबै? जाए दा, अब पड़ोसन के सामने हम ही झुक जाबै ना, जब माफी मांग लेबै। अब ये सब्सक्राइबर रहीन, ये तो दूर खाइन, अब इनका सही मानी, जे लगे बा ओकर सही मानी। हमरे कोनो दुख दलिद्दर पड़े, कोनो मुसीबत ऊपर आ जाए, पहले हम पड़ोसन ही काम दे। ओ जौनपुर थोड़ू नहीं हमें काम देवे। हम पहले अपने पड़ोसन से चलते ही मिले। हमार पड़ोसन कितनी अच्छी है ना, हमका कितना खराब समझ ले है। ये सब्सक्राइबर हो के आ रही, अच्छे अच्छे करत रही, अच्छे अच्छे, अच्छे अच्छे, अच्छे अच्छे, चश्मा लगा रही, अच्छे अच्छे। ये मेहररुआ ना हमें लागत अपने आप बहुत लगावत है, बड़ी ऐठोल देखात रही। सबसे नीक हमार पड़ोसन, अपने पड़ोसन से मिला, किनसे मिला? अरे भाड़े में जा तू।